खाना बनाई लिहे, फटाफट पोछ लेई, पोछे के बाद बर्तन फट से धोए, एकरे बाद अम्मा कुछ करत होइहीं, जाई फट से बाहरे खेते में करवाए लेई। भगवान, हे भगवान, जल्दी जल्दी मार कमो सैरात ही नाई बाटे। कैसे कैसे करी फटाफट, हे भगवान, सारा काम मार खतम होइ जाए, बहुत बढ़िया रहा। सबका खाना पीना दे दे, माथ धोइ ले, ये पोछा दे, ये दुइ बर्तन और बा, इहो धोइ ले। ओकरे बाद तब चली दूसर काम करी। दिन इतना जवन है बड़ा होत है, तबो हमार काम खतम होइ नाई चाहत। सारा बर्तन धोई भई, ये दुइ बर्तन और बचा बाटे, जल्दी से इहो धोई ले, तब चली कुछ और काम करी। हमरे हथम भगवान मशीन सेट कर देतन, तबो फटाफट सारा कमो हम कई डाला करी। कुल साँड़ बछवा ना सारा बजड़ा खाई खाई बहाई देत हन, आ हमें मौका ना मिलत। जब आई तब देखब कुल चरे हैं, कुल चर चर बहाई देहे हैं। गोरू हमार खाई नाई पायन बेचारे, सारा बजड़ा काट काट बहाई देत हैं। अम्मा! का दुलहिन? भूखी पियासी टाइम भा बाटे, तू का करे खेतवा में चली जाओ? हम आई तना काटी तना, जा तू घरे। अरे दुलहिन, हमें काटे दे, तू जौन करे के बा तवन करा। अम्मा, तू पागल हौ का? अब हम आई गे, अब तोहार सारा काम ना करे दे, अब तू जा अपन नहा खा के चला। अरे दुलहिन, तू सारा काम घरे में करत करत परेशान हऊ है, हमें करे दे ना। अरे अम्मा, कुछ ना, अपन काम करत है, पड़ोसी के ना चोरी ना करे आई है। तू सोचत होबू कि नई नौसर हइन, का करे खेते में चली आई। उहै बतिया ना। नहीं, ऐसन कुछ दुनिया रान पड़ोसी का कहे, नई नौसर पतोह, अपना हाथी असाइन बैठी हैं, इन्हें पतोह ही सा को। अरे, कहा इधर रान पड़ोसी केहू भला नाई चाहते। हम नई नौसर होई, चाहे पुरान होई, चाहे जवन होई, तू जा अपन दूसर काम करा। हमरे रहत में तू इतना काम करबू, नहाए खाए बेला भब गल नहीं दुलहिन, भाई, हमरे जांगर देखा, हम ऐसन का बात अरे अम्मा, मान हमार बात ना, जब हम ना आए रहे तब तक तू बहुत मेहनत कहू जरू, अब तोहे जरे काम ना आइबे। अब हम सारा काम अकेले उल्टी देब, जा। अरे का दुलहिन, कितनी औकात बा, तू सारा काम अकेले अरे करबू? हमें देखा करा ऐसे, तू जा। थक जाबू तू। कहा था धूप लागत बा, तू जा छाहे, तू चला घरे, घरे चला। अरे का बहिनी, अकेले तू काट के बांध के लेके अरे हम काट के बांध के लेके आए, तू चला, तू चला घर दुआर देख। हे अम्मा। का दुलहिन? बड़ा फुलौरी बना के धरे है, या तोहे बिने अलगे से लपटा बनाए है। अच्छा। और चला तू नहाए के खा, हम आवत है, जा। अरे मोरी बहिनी, इतना काम तू घरे में केहू है? देखत है, गड़हन चला जाता, गाल पचका जाता, घामे घामे काम करत हूँ, चला। इतने घामे मत तू करबू, तू ना परेशान होबू? अरे हम नई लड़की है, कई लेबे, तू जा। चला अच्छा, चलत हई हम। कल छुट के आओ अपन हाथ जा रहे बिने। चला ठीक है, आवा तब, हम चलत हई। हम फट से काट के चली जाबे, नाहीं 10 घंटा ही, एक तो भारी शरीर बाटे, ठेके ठेके कटिहे, रेंगत रेंगत लेके जाइहे। देखा पहले फट से काटब। एक गाय बे पता न कितना खाए, घामे घामे चली आवत हिन। अम्मा हमार ना, हम सोचित अपने अम्मा के एक्कौ काम करे न दे, जैसे कुल बुढ़ियन हइन, अपने पतोहिए के हरदम शिकायत बतियात हिन, हरदम शिकायत बतियात रही हैं। हम ऐसन काम करब कि शिकायत लायक कामे न करब। देखी हमार अम्मा कैसे शिकायत बतलात हिन, एक्कौ काम करही न देब, शिकायत कहाँ से होए? हमरे यहाँ कुल पतोह काम करें तो कहूँ से शिकायतें न बतियाएं। होय त गए एक बोझ, दन हम ले चलत है। इतना त हम अकबरिये से उठाए ले चलब, एक गाय कितना खाए, घाम में चली आवत हिन काटे। फट से बाली हम एका ले चली, गाय के नाई चलाए। अम्मा हमार बुढ़ाई दाईं तक बतावा, इतना दिन जब तक हम नाई रहे, तब तक भले बालिन है। ए सुग्गू के पापा, सुग्गू के पापा। हाँ, मालती। आई, अउता नहीं है, रची लगाई दे। का रे, ते पगलान है का? का पगलान है हो, चला लगावा, हम बालत है। अरे देश दुनिया भाई का कहे कि ते वहाँ से बाहरे आई गई, काम करत है। ये कुल माई करत बा तो माई करे दे ना। एक दिन के घरे में खाना ना रहे न, देश दुनिया दे नहीं आए। देश दुनिया से हमसे ना मतलब, हमें अपने काम में से मतलब बा। दुनिया का करत, एका हमें नाय लेग बा। चला, चला लगावा हम बाली। अरे हमरी माई ते पगलान, माई करत न बाहर में तो का करत है, परेशान होता है, समझबे। तोहरे शरम नाय लागत है, ढटेंगर होई गया है, जेकरे बेटवा पतोह ओकर महतारी काम करे। तोहरे घर में काम ना हो, घर में खुदे इतना मारे काम बा, झाड़ू बा, बर्तन बा, पोछा बा। हम पूरा काम कई के बाहर काम आइ कई लेबे, लेकिन अपने सास से काम ना करवाइब। हमार महतारी बाप ई नाय कहे हैं कि तोहार सास काम करे, तू देखा। चलो लगावा। चल ठीक हो, लगा। तोहई ते हाँ, हम बाल देते ते लगा। नहीं, तू लो चला, हम बाल लेब, तू लगावा। थक जाबा कबहूँ, जब पगहा के छुए ना बाटा तो आज कोर बलबा। चला। तै छुए है का नैहरे में? अरे ना छुए है तो हमें ससुर में जोन करे के परे हम करब। चल। तनिके ढेर ढेर लगावा, तनिके तनिके लगावत बाटा। एक गाय रही, माई क बस के ना बा, जैसे तू आई गऊ खेते में लपटाई। अरे जिंदगी में अम्मा करिहीं क्या? इतना दिन बहुत किहिन है। एक गाय बाटे, तू सोचत है हमहू चौराहा पे घूमी थे, हमहू चली घूमी क्या? अरे रहाई दे, रहाई दे, रहाई दे, हम रहाई दे कुल टेम। अरे नहाए धोए सेंट छिड़के है, अबे बदबू मारे लागी, चला। अरे कुल तोर मेकअपो कपो कुल अरे झरा जा। मेकअपो होए, दबे नहाए झटपट फिर चोच लाल के फिर घूमब, तू टेंशन जिन ले। देखा ना मनबे? नाही मानब ना। चल हम कुल लगाए दे ते बाल का। जाई हम? हाँ जा। नानी के केतना समझावत हई ना, लेकिन समझता ही ना हईन। कहत हई कि ते अंदर के काम करा अरे कर। रहाई देतन भगवान, हम जा बरबरात है तू ज्यादा ही। अंदर के काम करा। और ज्यादा होई बे तोरे। पैरुख न रहे, चली सास काम करे, हम बैठी। पैरुख होई चाहे नाहीं। तनिके से बजरा बाटे लगावे के नाचत हन। महतारिन बाप जिंदगी करें ते नीक लगी। कुल कोर बाल न्याय, एका गोलियाए के ही तोप दे। संझल इनकर गोरू खात हन त अम्मा अपन संझक जहाँ कहीं वहीं धई जाए। लियाओ तोप दे, नाहीं त घाम लग जाए। कतौ उठाई छाहे धरे के रहा सही रहा, लेकिन हम कहाँ धरी नहीं मनई। अब हमें कतौ बताएन नाहीं है, यही कहिन गोलियाए दही तोप देत है। चली खाए पी भए, पतोह बेचारी कोयर बालत बा, हम कम से कम चौरई बनाए के धई दे। अरे बापा रे, पतोह हमार देखा घरे में खाना वाना बनाए के गई है, बाहरे बाहरे दौड़त करत। हमार का फर्ज बनत? हम लियावा चौरई बनाए के धई दे, कम से कम ओकर जौने उबार हो जाए तौने। का दुलहिन? अम्मा। का? आवा यार, ये तनकी हवा ले ले, पंखा चला। तू ही तोप दे। अच्छा चला, ठीक है, भले तोप दे। ई का करे लागू तू? अरे हम कहे चौरा बनाए के धई दे, कम से कम चौरा बनाए रहा तब तोहे कुछ आराम रहे। अरे चुप रह तू, हमें दे चौरा उरा का हुए। अरे रहा दे, रहा दे दुलहिन। अब तो ही एक अरे इतना कोयर बाल के आऊ तोहे थक गऊ। काहे दुलहिनिया, तै सोहता ले हवा ले ले। इतना कोयर काटू है, घामे में बालू है, आ धरे है, अब हाँ नैबू चलैबू, लिया हमें दे। तोहार अम्मा ने आराम करे के समय बा, काम करे के समय ही नाहीं है, तू रह दे। अरे दुलहिन, अब भाई हम पुरनिया खटिया पे नाहीं बैठ गई है, दे, दे। नाहीं अम्मा, पतोह आइ गए तो सास जौन है बुढ़ी होइ जात ही, ना बुढ़ी रही तब बुढ़ी होइ जाइए। अब हम आइ गए तो ही एक काम न करे दे। ई तो जानत है, है अब हमें न करे देबू, तू कितना काम करबू घरे में बाहरे, माजा धोवा झाड़ू पोछा। काम करब हमार फर्ज है, चोरी नाहीं करत है, काम करत है। हम जितना कइ पाइब सारा काम करब, तू आराम करा, तोहार आराम करे। अच्छा, दम चौरा बने के धइ दे, जा तू आराम कइ ले। नहीं, चाउर बिनबू, आखिर तोहरे जोर परे, हम बिन लेबै। तू रह दे, जा आराम करा, जा सोवा। अरे, खाना खाए हो, 10 मिनट जा आराम कर ले। हमें तू बैठाए देत हऊ है, सारा काम करत करत तू अकेले परेशान होइ जात तब रहाई दे, तू बियाह करे बेटवा, 4, 6, 10 साल बाद के हो तू, जब खूब काम करे के मन बाटे। अब पतोह लिया हो काम करे बिना। तो का करी, पतोही के मान नाई अकेले? अरे हम मरद तो खुदे नहीं करब, तू टेंशन जिन ले। अच्छा दुलहिन, तू चाउर बने के धइ ले, अब जात हई हम नहाए वहाए ले जा। अम्मा तू घबरा जिन, जा, जा आराम कर, खाना खाए हो। चलत हई। अम्मा तू नलका पहुँचे नहा, पानी उनी जिन चलाओ, हम भेजत हई ना। ए बेटवा, सुग्गू, ए सुग्गू, देखा कतौ मनमानी मोबाइल वोबाइल टीपत हो। हाँ, अम्मी। एक दाईं बलाए सुनात नहीं क्या? का बे? जा देखा माई चल नहाई गहन, पानी चलाए दरज के तक। जात है। माई पानी नहीं चलाए, पानी जा। हाँ, जा। ताका जिन जा। जा। दन से नहाई ले। अरे माई, ते का ई करत हई रे? अब हल लुगा पकड़, हम चलावत हई, पकड़। अरे लल्ला, तै अबे रहाई देबे, तै छोट बच्चा है। हम चलावत हई, नहा, नहा, तै बच्चा है ना? नहा, नहा, मम्मी अबे बिगड़े मारे, अबे हम कहे माई काम ना सुनते, एक नहा, नहा, तबे हम चलावे ले आई, चला के नहाई ले। नहा, तू नहा, हम चलावत हई, नहा। तू बड़ा खोई जाए लाल, तब हमें पानी चलाया। मैं अब तार कमो ना सुन, मम्मी मारा थे ना। नहा तू, नहा तू, बैठ के नहा। अच्छा, अच्छा, हम नहात हई। चलाओ भैया, चलाओ, चलाओ। तोहर काम करे कुमा थोड़ू ना होबे। अब तू खाली एक बैठी रहा कर आराम से। अच्छा भैया, अच्छा। हाँ, तोहर कमो ना सुन, मम्मी मारा थे। अच्छा, अच्छा। हाँ। मन खाए के आवत है। चाउर तो बने थे, जाए तो तुम बाकी बाटे बाद में बने। जाए कंघी सीसे ले आए, उनकर पहले बांध दे, ओकरे बाद और काम करब। आराम से तोहे आवे के चाहत, का इतना जल्दी जल्दी नहाई के आवत हऊ? अरे बहनी। ए अम्मा, चला हम कुर्सी पे बैठे तो यहीं से बैठत ना रह। आवा, आवा। चल अम्मा। आवा बहनी, आवा, पंखा चलावा था, बड़ा गरम बा। बैठे बैठे बड़ा उड़े आ गया, भाई पंखा चलाइ दे तो पकड़ा। द। गई होतू तनका आराम से आराम कइ लेतू। अब हाँ झर जात है, परेशान रहत हू हरदम। आराम का कइ लेबी, हमार काम है, पकड़ा रहा, शीशवा देखत रहा, अगर मुँह टेढ़ हो बताओ। चल बहनी। डिजाइन में बांध दे अम्मा? नाही बहनी। अगर कहा तो बांध दे। नाही, हम बूढ़ पुरानिया है, सादे में बांध। चुप रह तू, तब कैसे पता लागे कि नई नई इनके पतोही आई हैं, तनके पप्प बांध दे आज। नाही, पप्प अब तू सब बांधा करा। आँ? अब तू सब पप्प सप्प बांधा करा। ई हमें सादा फादा हम रच के बांध लेइत, लपेट लेइत। बूढ़ पुरनिया है, अब तो है, तू सब लड़की है, उ है, बांधा करा निक बेकार आपन। अरे अम्मा, तू सोचबू इनके सहुरवाई ना आए ब्या। अम्मा हो, का बहनी? तनी मुस्किया मुस्किया शीशवा देखा देखी कैसन जमत है। अरे, हमार पतोह लायक बा, हम हंसी चाहे मुस्किया। मस्त लागत है। हाँ, मस्त लागत है। रुक जा अम्मा, रुक जा। हे अम्मा, तू आरे बगले जात हो कि नाहीं केहू घरे ओरे बोले बतियाए? आ का करे जाई? ना जा तू? ना। जावा करा अम्मा। अब आई गई पतोह, फुर्सत दे, जाबे करब। इतना काम करत हऊ, अब मौका रहे डोलबे हिलबे करब। रुक जा अम्मा, रुक जा, तनके बान्हत है, हिलाऊ जिन, हिलाऊ जिन। नहीं, नहीं हिलाई। अब मस्त डिजाइन बना है। बझिए मत चिमटियो। ए, पकड़ा अम्मा, कंघिए कहाँ रखे हम? हे बा। हला। हे अम्मा, हाँ, उनकर बूढ़ा देखे रहे ना, तेरे नाम कटाई के जवान चोच लाल किहे रहेन, बड़ी सुंदर लागत रहिन। हम कहे का हम अपने अम्मा के पतोह नाई है, हमहू खूब अच्छे सजाई पे। अब पतोहिन के तनी शौक बा, बुढ़ियन के थोड़े तनी शौक रहत है। कुछ नाई अम्मा, ऐसन कौनो बात नाई है। बहुत जनी मजा लेथिन, कहत हन, "वो बुढ़ाई दाई, ई करत हन, ऊ करत हन।" बुढ़ाई दाई चक्कर तू जिन परा करा। हाँ, जबै से जबै जागा तबै सबेरा। अकेले रही होबू, टाइम मौका न रहत रहा होए, तब कैसे सजबू बजबू? अम्मा हो, दा क्रीम लगाई देते। अरे बहनी, बड़ा पसीने भवे, रिम क्रीम का को लगाई? चुप रह तू, नहाई के आवत हो, पसीने तोहरे होई गे। एहर करा, ऊपर मुँह करत, रची मुँह टेढ़ कर देखा। ए का बहनी, परेशान करत हऊ। अभी कुल तू सब लगावा करा। बहुत मस्त लागत अम्मा, हम पाउडर और रची लगाई। ई कुल हमें ना शोभा तनी ये करत है, महकबू सही रहे। बूढ़ पुरनिया की कुल ना चले। अभी कुल हे अम्मा, हम सोची थे ना, हम इतना निक के सास पाए है, हम अपने सास के सेवा करी, सजाए बजाए रही। हाँ, हाँ। पकड़ा था, देखा। तनिके शीशो देखा अम्मा, तोहे ओभर त नाई लागत है? अब भाई बैठ जाए ज्यादा। तोरे हथवा में रुक जा अम्मा। ना। हाँ? कुल लग जात मुँह में। नाही अम्मा, उ क्रीम है दरे दरे लाल करे वाली। अरे अम्मा, में उ नाई बाटे। का होई ये? अच्छा रुका अम्मा, हाथ से लगा देत है। ए रनिया, ई कुल हमें जिन करा। हे अम्मा, बहुत अच्छी लगबू। ई कुल हम ना, अरे तू सब नई नौसर दुल्हन बलाइन है, ई कुल करा करा, ई का हमें लगा लगा दे? नाही बहनी। अच्छा रुका, अंगूर लगा दे, तू लजा, तू लिपस्टिक लगाए, तू बड़ी लजाए के ना चाहे। अम्मा, एक मोबाइल हो तो फोटो खींच ले तोहार। रुका भाई, मोबाइल लिया खींची। अम्मा, रची गोड़वा ऊपरा करता। बहिनी, केतना करबू, हमें परेशान कइ कुछ आवत ना हो, परेशान अपनो परेशान होत हो। झट से लगाए। अम्मा की कजरी गऊ तू सुनी त रच के। अम्मा, एक ही कजरी गऊ तू। कजरी गई? हाँ। कतूर कहो कुम्र कन्हैया, मोर नैहर के डगरी। और अम्मा थोर का और गावा। एक तो माथे टिकवा भारी, दूजे सिर पे गगरी। हे अम्मा, गोड़वा एस करा। तीजे मोतियन एस करा अम्मा, गोड़वा। सिकड़िया, मोर मन मोहे सी गुजरी। तू रोका हो कुमरा कन्हैया, मोर नैहर की डगरी। एक तो गल में हरवा भारी, दूजे हो सिर पे गगरी, तीजे मोतियन लरसी कड़िया, मोर मन मोहे सी गुजरी। अरे अम्मा, बड़ा मस्त तू तो गाना गावत हो। तोहू सीख ले, ऐसे हमरी किने गावा करा। अच्छा अम्मा, ठीक बाटे। कहाँ सीखे रहू अम्मा? अब तोहर सब नए नए फैशन क हन, हमार पुरान गाना है, पुराने में खाओ। लेकिन बड़ा मस्त बा अम्मा, कहाँ सीखे रहो? ऐसे ही महू सीख ले, इतरान परोसी गावत। हे अम्मा, का तोहरे जमाने में का एक्को तोहरे दोस्त वोस्त रहेन? चुप मर तू बहिनी, कौन बात बोलत हो? अम्मा, समझत हऊ का, जैसे सखी सहेली। आ सखी समौरत रहबै की हिन? उहै कहत है, तू का सोच लू हो? अब हम सोची थक नए नए फैशन में दुनिया के मोबाइल मोबाइल बतियावत हइन मेहरारू, रंग रंग के बात, ई कुल हमरे सब जमाना अरे में ना अम्मा, ई चला। बॉयफ्रेंड गर्लफ्रेंड वाला ना कहत है। हाँ। सखी सहेलर वाला। सखी सहेलर तो दुनिया के रहत ही। अच्छा चला, अच्छा अम्मा बताओ, जब तू अकेले ही रहो तो कितने कितने दिन पर अंगना लगावत रहो? अकेले रहे बहिनी, ना दिन में मौका पाई, रात में लगाई ले। लेकिन अम्मा सजत रहो। और का? तब का जवन हो भागत हो, कहत हो ना है दुलहिन रहाय दे, रहाय दे। हेस कही लगा। तो दुलहिन हमार परेशान होई, अकेले ही हैं, घर में काम करें, बाहरे करें, कितना हमें करी। कहो अम्मा हो, जब तू खूब सजत बजत रहो, तब तोहे बाबू का लियावत रहन? का लियावत रहन? आए बाजारे उजारे जाए कुछ लियावे ने? ना। काहे के? नाराज ना होत रहू का? नाही, हमरे सब जमाना में केहू नाराज ना होत रहा। अब वाली नाराज होथिन, ना पौतिन त। अब वाली गन्हौरी है न अम्मा? नाही, अब वाली फैशनी है, नीक है। तब वाली त पुराने में ठेठ मेठ रही, मोट महीन खाएं, नीक बेकार करें। चला अम्मा, कौनो बात नाई बाटे। चला अम्मा, तोहे रंगना उना लगाए दे, आवा बिछाई दसाई दे, सोवा। चला, चला, बड़ी लायक पतोह बे। अम्मा के अपने बिछाई दे, अम्मा हमार आराम करे रच के। अम्मा हमार दिन भर दौड़त रहत हिन, सजाए बजाए पुरनिया के बैठावे बहुत मस्त लागत है। तकियवा कहाँ रखे? ए अम्मा, अम्मा आवा, अम्मा आवा, आराम करा तू ही दुपहरिया में। अरे बहनी। सोवा। चल ठीक। द तोहर तनी सी गोड़वा दबाई देते। हाँ। अरे अम्मा हर करा। तेल हे अम्मा ना आइले है, तेलवा ले होई त और सही रहा। जाए दे बस करा। अरे अम्मा भुलाइ के, तोहार दुधवा ना तोहे गरम कइ दे लेके आई ते। जा लेके आवा। अम्मा उठा, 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 दूध पी ले। खाना खाए के बाद एक गिलास दूध पिए के चाहे, उठा। अरे दुलहिन, इतना दूध पियबू? दरे बैठे बैठे हम अरे हाथे के मुँहे में दकाव इतना कहावा, दूध जिंदा। हमें कहावतियो नाई आवत है। ऊँटे के मुँहे में लवांगी घोटा हुए हाल के हो। कहाँ दोनों तोहरे जनाए मुनक्का है। अच्छा। हाँ, नाई के भी जाए दो मजिन नावा। ला अच्छा, हम कहे कि डार देव में जल्दी। नाई जाए, बस करा। खाए पानी पिए। खाए धर दे, धर दे, हम ना ले। खाए घट से दूध पीने आवा। हाँ, बस, बस। जाए पानी लिए, हाल डब्बा में पानी बाटे, एक के दाएं से रुक दो। दा। अरे पी तू दूधवा। पिए ना चाहती। पी भाई। लड़के भाई हैं। गैस के डरा तू का बचाए बचाए पिए तू? पनिया पिए जा, पेट और साफ रहा है। अम्मा, अब तू आराम करा, सोवा। हाँ बहनी, जा, जा तू, जा तू हूँ आराम करा, हम करत है। मम्मी, मुनक्का अमाउक दे। मुनक्का लेवा, मारब हन एक लप्पड़। एक काम मुस्कावा, तीन दाम सुनत हन, मुनक्का ले आई बाटे। काहे दुलहनिया हमरे पुतवा के तरी ते कहत ही? अरे तोहे बिना मंगाए है, बूढ़ पुरनिया हौ, जोने हाथे गोड़े के नस नस जोड़ ले जोड़ भैया। आराम रहा है। ले, खाए देबू ना पोता है। हरदम में सब खात रहत है, हरदम। इन्हें सब करना चाहे जितना देह रहा, कुल नाहिन भर रहत है। जब कुछ देख लेइहें तोहरे मुँहे के, तो चढ़ा रही हैं, "दे माई, दे माई, काव दिहू?" जैसे कौअन की न्याय ताकत रहत हन, ध्यान खवाइन पर रहत है। चला काम धंधा करा। अरे, तना बेटवा के जिन अच्छा, बिगड़ा। ए, सुन, सुन, यहाँ, यहाँ, यहाँ। हाँ। तनके माई के मूड़ दबाई त। माई सुन, मूड़ दबा। माई के मूड़ दबाई दे, सोई जाए तब हटा। ठीक। नाही बेटवा, इतना ना, इतना आराम दे देत जात है, हम दरे बैठे बैठे। कोचिंग से अइहैं, टहरबे करिहैं। जो भैया। मूड़ दबाई तब जाया का, तो नहीं कटबो करब। ठीक। जो भैया, जो तै पढ़, वो कहइ दे। तोर महतारी त करत करत पागल होइ गई बाटे। माई, थोड़ थोड़ दबा दी, नहीं तब बहुत मार मरिहैं। हाँ भाई, वो तो मारे बिना खाली परेशान ही रहत हिन, खाली मारिहीं, दिन भर दौड़िहीं। जा तू पढ़ा बेटवा, पढ़बा लिखबा तोहे काम दे, जा। अरे राम, हमार पोता बड़ा लायक बा, हमें कुछ ना करे देत। अब हमार पतोह इतनी लायक बा, हमें दरे पर से उठही ना देत बा, जाए दे। अब हमें दरे बैठाए देहे बाटे, हमें इतना आराम देहे बा, का फायदा दौड़े? करे हमहू बैठ के आराम करब। भगवान पतोह मिलन त ऐसे, जैसे हमार पतोह बा। हे अब बाटिन तौ राने परोसे। एक करही चन चन, चन चन, चन चन, चन चन। दिन भर सास पतोह में झगड़ा ही होत है। हमार पतोह इतनी लायक बा, हमरे में झगड़ा होइ जाए, जानी। आराम कर ले तनिके। गोरू चौवा देखत है, बैठा हन, कुल भले हन। सुबह होने के बाद। सबेर होइ गया। ए दुलहिन! का? का अम्मा? तई चश्मा दे, चप्पल। ठीक अम्मा, लेके आए। ये तो छोट छोट काम में बिना आफत मचाए बाटिन। अबे झाड़ू गोड़ू कहीं नाई भे, सवेरे में चश्मा चप्पल। आवत हऊ ले चश्मा कि मर गया वहीं? का अम्मा, कैसन गुस्सात हो? हे तो चप्पल बाटे, चश्मा। आला दतुनियो ले ले, नाई त कहबू दतुनियो दे। हाँ बहने। अब अम्मा, कैसन छोट छोट काम में बिना हरदम मुस्काए रहा तू? थूक लगाए के पोंछ दे क्या? नाही दुलहिन, वही कपड़वा से पोंछ के मैं दे। हम कहीं थूक लगाए के चाट दे। गंदी बात। ला अच्छा। हम कह के जान ना सफात हो यहाँ ला। हमें छोट छोट काम जिन उसकावा करा, बड़ा बड़ा काम बतावा करा, लिचकुनवा काम में बिना उसकाए रहत हो। चला अच्छा, गोबर उठावा। गोबर? अच्छा ठीक, जात है। चला, अब दुलहनिया घरे से बाहरे ल करे, हमें खाली हुकुम चलावे के बा। अब मैं काम में कौनो टेंशन ना आइबे। गैया खूब हचक के पोके बाटे, पता ना केतना गोबर हगत है। हम चाहित अम्मा हमें ऐसे बड़ा बड़ा काम बतावा करें, बड़ा बड़ा काम में हमार मन लागत है। देखा गाय कोर पानी ना आए दे मस्कत बाटे। ए दुलहिन। हम फट से का अम्मा? त एक लोटा पानी दे जेता। अच्छा ठीक बाए, गोबरा उठावे में फजीहत किहे हैं। अब जाए ना एक लोटा पानी दे। आवत है तब तक कूचा। दतुइन लेके मुँह नाई धोए पे आवत हैं। सुगुआ से मांग ले। वो नदियाड़ा कतौ घूमे गब लागत है। बुढ़िया नीन नीन काम में बिना उसकाए रहत है। हाँ, नान काम बताए दे। और जरा न मार छिड़क के बहाए देत बाटेन। लेड़ी लेड़ी है, दुनिया के लेड़ी के बहाए दे बाटेन। मोबाइल ताकत है नी ना कहीं है कि मुँह धोए के बैठी। नान नान काम में बिना उसकावत रहत हिन। जाई दे। ए दुलहनिया, पनिया लिया रे। अरे अम्मा ला, धोई दे क्या मुँह? नाही दा, हम धोई लेबै। जा चाहिए लेता आवा बनाई के। ठीक जात है। तुरंत लेके आवा। का हो भौजी, चाय बनवा जात हऊ का? हाँ गुड़िया। जा हम अभी दुल्हे आवे एक कप तो। तोहूँ के कप बनाए आए? और का? का करत रहे भाई, सोवा रहे का तैं? हाँ बहन, सोइए उठे हैं, मोबाइल वोबाइल चलाए हैं। चल, ये काम दे तोके। बिटिया, हाँ, मम्मी। त ये भाई सोई उठे सही बे। दतुइन दुन कल चाय पी ले और नहाए कपड़ा उपड़ा छोड़ देवा कर। तोर भौजी और का, नैहरे माई बाटी का खटबइये? हाँ, तोर भौजी त बा कचारे ना। और का? हाँ, बर्तन उर्तन एक्कौ जिन छुआ कर, खाए पी के अपन हट जावा कर। देखत नहीं मेहंदी लगाए बाटी, नाखून बड़ा बड़ा, बर्तन धोई जात है। हाँ। ले बहनी चाहिए। बड़ा देर करो। अबे तक पान दतुइन एक बैठी नहीं, नहीं, मुँह धोवत है, ले रहा, धोई क्या बताई। अरे माई, ये भी चाहिए, ठंडाई जाता। दे। हाँ। करे बिट्टी? हाँ मम्मी। नहाए वहाए भए? और का नहाए भए, बस कपड़ा धोवे के बाटे, जाते धोवे बा। अबे कपड़ा तोर धोवे के बा? अच्छा रात जाए दे, कपड़ा धोवे जिन जाए। के धोए तब? अब भाई तोर भौजी धोए। अच्छा, धोइयो? हाँ, हाँ, धोइही। ए दुलहिन, दुलहिन हो, दुलहिनिया जो दो बिट्टी कपड़ा धोए देता, आऊ हो। का हऊ अम्मा? कहे बिट्टी कपड़ा नहा के छोड़े बा, जा धोई आवा। कहो अम्मा, इहे हमें हमसे अउना पउना करवाबू, हमें को हमें, कि हमें बड़ा बड़ा काम बताइबू, इही लुचकुनवा काम हम करब दिन भर। फालतू मुँह जिन डोलावा, मुँह जिन लगावा, जा हट के कपड़ा धोइ के आवा। इतना काम हमें खुदे बाटे, चली है इहे कुल खगनी मुतनी करी। माई, ज्यादा जबान मत लड़ावा तो, अपन काम करा। एक काम करा, तब तक एक काम में फिर फरमाइश कइ देत जात ही। अब माई त माई, धियउ आगे बाटे, एकदम जीव बिवाइ लेन। अब चली एनहु कपड़ा लत्ता कचाई, ये दिन भर अगनी मुतनी करी और सारा काम जौन करे ओकर बात छोड़ दे। बूढ़ा त बूढ़ा ही हैं, बूढ़ा के माई एक जनी और आई बाटे। अब एनहु चली कपड़ा धोई। ए भौजी। का बहिनी? धो दे तो, परसों एक रखे रहे ना, भुलाई गए। कहो रानी, हम अम्मा के जिम्मे हकार ले आई, तोहार चली कपड़ा धोई, अक्खी धोवत रहे, अक्खी फेर लिया के रख दू। तोहरे बहुत मन कहत है काम करे के ना करा। अरे हमार मन कहत है ते हम मेन मेन काम करब कि तोहरो चार धोई, अम्मा के जिम्मेदार है तोहार। ज्यादा चपड़ चपड़ जबान मत लड़ावा, धोवा सीधे साथ। नाहीं त काल दुल्लम पर धर देबै। अरे बहिनी, तू बूढ़ पुरनिया हउ, का लिया लिया फेंके जात हउ? कल के आई बाटू हमरे घरे में सिखावत हउ मही के। फटाफट धोवा जाए, फैलावा जानू। बतावा ले, एक खेतन का समीज सलवार ले धोते रहे, तब तक एक साड़ी लिया के रख दे हैं 3 दिन के। चली हउ धोई, इनकर हाथ गोड़ जर सुलुग ग बाटे। आई हैं नैहरे मौज करे, एनहु बूढ़ पुरनिया भाई हैं, वो बूढ़ पुरनिया हैं ते एनहु बूढ़ पुरनिया हैं। हम अम्मा कहे रहे कि ना तोहे काम करे देब कि हम पूरा घरा भरे कहे रहे ना काम करे देब। एकदम मरजू भी वाले हैं। अरे माई रे, अरे माई रे, अरे माई रे, कैसन आज इतना मुड़वा उड़वा फाटत बाटे। अरे, तो हमरे बहुत तेज बुखार बा, कैसे उठी, काम धंधा करी, मार हिम्मत ही ना लेता। जाए दे, आज चलत हई सोइब। तबीयत ना ठीक बाटे, अम्मा ही बताए दे, हमार तबीयत ना ठीक बा। अरे माई हो, अरे माई रे, मुड़वा बहुत तेज फाटता। अरे, आज कैसन अबे तक झाड़ू पोछा नाई भे? देखत है ओसार, बरामदा या कुल गन्हात बा, बटोरे बिना, झाड़ू पोछा मारे बिना। दुआरा नाई पारा बाटे कुची बढ़नी। चली देखी का करत। अरे हे दुल्हनिया। अरे अम्मा। अरे, कैसन करत है रे? अरे अम्मा, देखा कितना कस बुखार चढ़ा, हिम्मत नाई बा। कैसन दुआर मोहार सब घर कुल से झाड़ू पोछा नाई भे? अरे अम्मा, चेक करबू पहिले, देखत हऊ कितना तेज हमरे बुखार बा, हिम्मत नाई लेत, कैसे करी? का चेक करी? इतना बुखार चले? चला, आज झाड़ू पोछा कर, बर्तन धोवा। अरे अम्मा, रच्चो हिम्मत नाई लेत बा, कैसे हम करी? देखा या सोई है, घर दुआर बर्तन पे धंधा परा बा। आज कहे बहनी कैले दवाई वाई मंगाई दे। तो का? बुखार बा बहनी, देखा। बुखार तनकियो ना बा माई, नखरा बनाए बाटिन, बस काम से छुटकारा पावे चाहत है। अरे बहनी, हमर देख जांगर चोर थोड़ी नहीं देखत हो, इतना हमरे बुखार बाबा का चोरी करत है, का झूठ बोलत हो यार, तोहई कल बहनी हाथ जोड़त है, हिम्मत ना लेत। माई, हमसे कहा हाथ हो जिन जोरा, इतना बुखार त अगले बगले खाओ, उतना चले, जाई के अपन काम करा। ए अम्मा, आज तोहई हिम्मत कैले, हमार हिम्मत आज क्यों ना ले। अरे, हम तो डोल पइबे न करब, करे के बतिये छोड़ा। अच्छा, तब अम्मा नमक घोर के पी लेत जाया, हमार हिम्मत ना लेत। चुप मार के चल के धंधा करा, खाना बनवा, और हमें बहस जिन करा, हमसे बहस जिन करवावा, जिन करा। अम्मा, हमार हिम्मतिया ना लेत। खूब हिम्मतिया ले, उठबू, बैठे बैठे बहस करबू। अबे तक ई बेला होई के बे दतुइन नाई के है, चाय पानी नाई पिए है। का तुम कपड़ा धो दे बाटी, नौटंकी फिर करत हैं। अरे अम्मा, हिम्मत ना लेत बच्चा, तू सब सीधे साथ चलबो कि लगाई दी तीन लप्पड़? अच्छा बहनी, अच्छा बहनी, चलत ही, जब कहत ही, आउ चलत ही, हिम्मत ये तो ना लेत। अरे बाप रे बाप, गजब नखड़ा सीख ले हैं। अरे अम्मा, बुखार बाबा नखड़ा के आई? कहाँ बुखार बा? इतना बुखार त हमरे अगले बगले चलत रहा। सारा काम कहीं नहीं, बुखार न बुखार। आई है निया, सोई के बुखार देखावत हैं। काहे ना काम करब? अम्मा के बिट्टी के मनत हमारी बढ़ाई दे। ये चलिए नहीं तो पहले चाय बनाई दे, अभी एक बारी चावल रख दे। अरे राम हो, अरे राम हो, रच्चो हिम्मत नाई लेत। अरे राम हो, अरे माई रे भाई, बजड़वा काटे जाए बा, एक अधाई देही होत रहे, और तब तक चली गई, कोयर पानी नाई आई। आय, आय, आय। अरे माई रे, अब काम और बाद में होए, हिम्मत नाई लेत रच्चो। अरे माई रे, आय। मम्मी, हमार चड्ढिया कहाँ बा? चल हेर के दे, हम जाथी नहाए। का? चड्ढिया। नदीगाड़ू, अपन चड्ढिया ना हेर के आवत हा, देखत हा बुखार भा, हिम्मत नाइ बे। बारे बारे काम करत हूँ, चड्ढी हेर के ना दे पावत हूँ। जब ठीक रहे तब करत रहे, कब हिम्मत ही ना ले तो कैसे करब? चला, हमार चड्ढी हेर के दे, हम जाथी नहाए। नदीगाड़ू, सब तो जीव दीवान है तो हो विवाह बाटे। ये चड्ढी लेके ना नहाए धोई पावत है। ओ सब तो, ओ सब आफत मचाए बाटी, नेउ नदीगाड़ू आई आफत मचाए हैं, चड्ढिए नहीं हेर के दे। इन्हें कहीं एक आध दिन रहाइन दे, नहाइन के। अरे माई हो, अरे माई रे। ए मलकिन। का हो? उठा, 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 फरारे उठा, कैसन कैसन ताकत है रे? अरे जान भाई, ये बुखार भा बाटे, कैसे हिम्मत कइ गए, दाल भात बनाई के आवत है, हिम्मत छोड़ बुखार सुखार, हम ही कहत रहे ना, मैं कपड़ा धोए है, जाएगा दोस्तों के बड्डो में। अरे हमारे हिम्मत ही नहीं है, तोहर कपड़वा कैसे धोई, जातन धोई ले। कहाँ चला हिम्मत ये तोहार? जब कूद कूद बहरवा करत रहू, मशीनिया कोयरवा बालत रहू, बजड़वा काटत रहू, गोबरा उठावत रहू, तो कहाँ जांगर तोहार चलत रहा भाई? जांगर जर गयो है? अरे ठीक रहे, करत रहे, का बताई तोहसे, हमने बहुत पछतात है। हाँ, तब वो बेराम होई, दवाई खाए करा। नहीं, तोहई सब नदीगाड़ू लोग हमारी परिचय आए हैं, हमारे हिम्मत ना लेत बाटे, हम ना कह पाए। काहे ना कह पाइबे? अरे हमारे बुखार बाबत कैसे करी, ना जियरा निक बा। दवाई लिया और दवाई खाए खाए कर। अरे हमार गलती है, तोहई सब खमाई। अब हम मनई के ना, ना, आज बड़ी मार मारब, मनई के ना हमार ले जाए धोवा। परचाय हमारी तोहई सबके, तब तो बखान लूटत रहे, बखान लूटत रहे, कितना पतोही करत बा। आज इतना परचाय दिए नहीं सबके कि हमारे बुखारो ना छुट्टी होत, बेराम आई तब ना छुट्टी होत बा। अरे मारे, अरे मारे, पौली ओली कुल जैसे फाटी जात बा। का माई है? का अम्मा? आइ के एक छुई बैठ गया हो। तोहरा माई है? माई ना, नानी हऊ। काहे के बतावा, एक छुई दो और फिर बिस्तरा पे। कहो अम्मा, जब हम ठीक रहे, घर से लेके बहरवा तक सारा कमवा करे, तब तो पतोह रहे, और 2 दिन से हम बेराम होइए तो हर माई होइए। माई ने तबे मइये कहत है, उठ के मनई ने चल के कोयर काटा बाला। तोहई सब परचाय पछतात है, इतना पछतात है ने पूछा जिन, और न परचाय हो जिभिये पाक धाई दे, तोहर जबनिये जर जात। परचैबो न घर तोहार करे के, के करे? अरे आयो माई, तो बाटे पहले मार कैसे कहत बाटिन तोके? इनके इतना बड़ा दम होई बाटे? कान तो होई कहीं ना, तो मार जीव नानी बाटे। मनई की नाई। सुन, कोयर काट बाल, बिहान दवाई आए। ए बुढ़ा, मार जीव नानी हम ना करब। जीव में तोहरे का आग लाग बा का? बुखार भब देखात ना का? बिहान दवाई आए, चल के काम करा। अब मरे रिस लागत बताई देत है। रिस लागे तोहार का करबू का, मरबू का? आँख फूट गई, पता नहीं पावत हो। तोर फूट जाए, बिना बात के बात जिन बोली, नहीं तो लगाई दो इच्छा बहाए। दूध लगाई देबे तोहार कुल और भी छोड़ जाए। दूध लगाई दे, ये ना क्या तुम्हारे बुखार बा, ओकरे बाद काम कर, काम कर, काम कर, दिन के काम में आग लग जाए। नहीं, एक गाय ने तना कहे सुने तो एक छुई चली आइन, फिर बिस्तरा दबाई। हमारे तो परचाय और ऐसे ना कहा तू, हमका तो जाते ही अच्छा हम बजड़ा काट के लेके आई थे। मंगना में परचाय है वो, मंगना में अपने ससुरे आई है, घर दुआर तोहार है, परानी तोहार है, करबुन करे के। इनकर इतना मन बढ़ावे, आ ये दौड़ दौड़ बिस्तरा पे गिरत हैं। इनके इतना जूड़ी आ, जर जूड़ी पकड़े बा। हमार तो कुछ किहे नहीं होत, अब हम बुढ़ाई दाए हम करब, जब करे ले आए रहे तब नाई करे दिहिन, अब तान तान सोवत हइन। अब तो हमार दरे पर के पानी दाना पाड़ होई गे, के दे एमा दाना पानी? जब हम करे ले आए रहे तब मैं दाना पानी दरे देत रहिन। चलो, अरे बाप रे बाप, अरे माई रे, हमार जियरा माथ ना आवे रे, का होई गे रे, अरे बाप रे, हाँ, ई तो हाफा छूटत रे, जियरा ना आए मात। ए बिट्टी, इहाँ आओ रे। का हो मम्मी? अरे बहनी, जीव ना आए मात रे, पता न का होई गे रे। का होई गे? हमार खुदे गोड़ फाटत बाटे। अरे, हाय। ज्यादा तकलीफ बाटे? ए भौजी, कहाँ मर गयो हो? मोटका पता न कहाँ। का है? देखत ना माई, का होई गे बाटे? का अम्मा? अरे बहनी, हाफा छूटत है। हाँ, जियरा ना आए मात है। भैया बुलावा, चले चल, तो डॉक्टर डॉक्टर ले चले। हाँ। उठा। हाँ। चल। हाँ, हाँ। अरे माई। आय। नमस्ते डॉक्टर साहब। हाँ। नमस्ते, नमस्ते। हम तो कहीं आप चला गए चिकित्सालय, जना अबे घर ही हैं। अम्मा के हमरे देख लें रच के। क्या हुआ है? ये बहुत हफरा छूटत बाटे और हिम्मत नाई बाटे। अरे हाँ, डोल ओल नाई पावत है, कहत है हमार ठेहुनी पिरात है, जोड़ जोड़ पिरात बा। बहुत हाफा छूटत। इनकी बाहरी फिजिकल कंडीशन देख कर लग रहा है इनका फिटनेस उटनेस कुछ सही नहीं दिख रहा है। हाँ। मतलब डॉक्टर साहब? मतलब ये मेहनत उनहत नहीं करती क्या? नाही डॉक्टर साहब, हम करहिन नाई देत। तो वही तो दिक्कत हो गया है। हाँ डॉक्टर साहब। दवाई डॉक्टर साहब दे। एकर, इसकी कोई दवाई ववाई नहीं है, इसकी बस एक ही दवाई है कि आप एक्सरसाइज कीजिए। अच्छा डॉक्टर साहब। शरीर तभी फिट रहेगा। अरे दुल्हन। एक्सरसाइज मतलब? व्यायाम। मतलब नहीं पढ़ी लिखी, अनपढ़ हो। अरे डॉक्टर मतलब साहब। कहने का अर्थ है आप लोग काम ऐसे कीजिए। काम धंधा कराएं। हाँ। अच्छा, डोलें दौड़ें। हाँ। अरे डॉक्टर साहब, हम खूब काम करत रहे, हम भले रहे। जब से हमारी ये पतोहिया है, हमें कुछ करे नाहीं देत रही, हम बैठे बैठे रोगी है ये। हमरे तन बेला हाफा छूटत है, अदतिये तोहई बिगाड़ दुहू, मैं कुछ करे नाहीं देतू। हाँ अम्मा, बिगाड़ तो दे, हम सोचे आपन फर्जवा पूरा निभाई दे, फर्जवा निभावत निभावत हम बेराम भए, ओकरे बादो ना करे कोशिश किहू। जब बैठाई दुहू, सुकुवार होई गे, जांगर पैर उखीन होई गे, तो कहाँ से करी? तब डॉक्टर और कौनो सलाह दे। मतलब आपको चलने फिरने में मतलब घबराहट सी महसूस होती है? हाँ, घबराहट होत बा, हाफा छूटत बस वही दिक्कत है जो मैं बता रहा हूँ। चला अम्मा, चला, आज तो साइकिल चलाओ। चला, चला दुल्हन, तोहई हमार ना, इतना हम जांगर करत रहे, काम करत रहे, भले रहे। शर्ट पैंट पहने आज साइकिल चलाओ। हाँ। माता जी, मेहनत करिए, करते रहिएगा, नहीं शुगर मरीज हो जाएंगी।